अबे साले। ले टमाटर भैया, ऊथ, ऊथ डाल दी, ऊथ। अले, ई कहत है ना, हमार बियाह पल गया हुए दाने, और 20 नवंबर के बलाते तई के तलाई हुए दाने, और दाते हम थपके बताई दे, और ओकरे बाद का कह देते, तब काद थपवाई में, तब वो देबे दाने। तई के मुँह लटकावत है ले। तोर बियाह पड़ गया? और ता 20 नवंबर के भैया एक नंबर ललकी हो गई दाने, ओई ललकिया के तहूँ देखे होबे। अले उहइ जवन भौजी के, उ जवन ओंतल का नाम हो, बलत ताली कक्का के नाम, उ ओंते बेटउआ थलुवनिया आवत रही। अले मोटकी कादल, ओ नहीं पति गई, ओ नहीं तो हमार बियाह होए अब। करे सारे, ओके चक्कर में हम वहीं रह गए। ए, देख त मतलब उल्टा सीधा दिन बोला तल थम दे। तोर बियाह पड़, ये बतावा ले। तोल ना पला बही का? हमार कहिया पड़े? तै थोत भले खाए ना, तबै तोल बियाह ना होए। हमार होई जाए दाने, और उहे तादल ते हमार बियाह। ओ न फोन तले लहिन, तहिन ने गदोधर, हम तोहते बियाह तलब, और लगल हमले घले वाले ना गल कल है ना, तो हम बात ते तैले भाई। तब तोर बियाह बिगाड़ जाई तब। तू तुलहे का था लेते हमार बियाह बिदल बे। थलाऊ माल दवाई 20 नवंबर के थादी पल गया हो गए। काली धीरे से कह दी, लड़कियों का खरीदना होता है। पागल है ता, दादा ना बोला दिन तल। ओतले बाद तई तातल बे, तादल खुदई तैयार है। ओकले बाद अब आराम ते बियाह होए और ठंडी में आराम ते लियाई के आइब। अब तू थुआ दिलाद मनाइब, अब तू थलऊ वही थई लहा दाना। हम जात हई अब दाने, हमें बहुत काम तले खो दाने। हाँ बाबू, और बाबू देखे हैं। ततलबे बाबू कौन है? हम ना दानी, हम जात हई भैया दाने। एकर सारे बियाह पड़ गए, हमार ना पड़त, कहिया पड़े? अब मैं अपने बाबू से पूछे के पड़ी। अब बाबू, तू दुल्हवा के बियाह पड़ी, हमार बियाह कहिया करबा तू? पूरा ना एकदम मजा आता है कि जब कोलगेटवा खत्म रहे ना, ओकर थुओ पता न का पावत जात हन कि हाँ, उह वाला ही खोस देंगे। इना कहीं ले जाके कुल फेंक दे। मैं जौन कि मैं शैम्पू ना है ना, अब यह वही पन्नी ही टाट में खुसाए जाए। ए भौजी, बाऊ कहाँ गए? ककर बाऊ के? बाऊ कहाँ गए? अरे का करबा बाऊ ना, हमें ना बतावे लायक बा का? बतावे लायक हउवे। हाँ, बतावा का करबा? भौजी, तू दुरावा बियाह पड़ी, हमार कहिया पड़ी? पहले सुना, तुतुराहो के बियाह पड़ गए ना, उ अगर अकचोद बकचोद, आगल पागल, भिखमंगिन सिखमंगिन मिल गए होइहैं कौनो से, तो कौनो से कई लेत होए, तो का वैसे तुहू करबा का? ओके, इकमंगिन भिखमंगिन मिल गई? हाँ, और का? तो यही लगा था? लगा एक ना मिल नंबर गई। लड़की पाए हो। का से देखो, हम तुहू रहा ना। उ बताए से। बतावे के केहू ना कहत हमार खराब बा, सब कहत है निके बा। एक नंबर लड़की बा, मोट कहो, एक नंबर गोर अंगार के बाटे जब। ओकर नाम काजल बाटे लड़की के। जो आवत रही, ओसे नहीं होता? पता था, हाँ, वही से, वही से। ओसे होता? हाँ, ओकर चक्कर में हम अपने बाउस कहे कि हम ऐसे बियाह हम रचवाई, बाकी उ साहब पता नहीं कैसे बियाह कर दो। वो ऐसे कैसे कर लेता? पता ना कैसे। बाउस जा मिला अपने, जा मिला। मिले तार बाबू, तार बियाह कराई है और हम में ना बियाह हुआ। बाऊ कहाँ है? कतौ अगवार पिछवार देख ला, कतौ डाँड़ देख ला, बैठा होइहैं। तू रहा सारे बियाह हो जाए, बड़ी चिंता बा कि ओकर सारे बियाह हो जाए, हमार तोहरे के तक चिंता बा। बियाह होत बा, ओकर चिंता होत है, इनके ऐसन लागत है, ये नहीं खियाल पहिनावे बा, चिंता हो जाए, चिंता होता। छिनरा। बाप रे, केतनी गजब माल बाटे। अगर यह मिल जात ना, एकदम पूरा बुढ़ाई के ना, जवन मुरचा लगा है ना, एकदम रगड़ रगड़ के एकदम साफ कर देई। यहाँ ये माल के चक्कर पड़ा है। सरवा हम झुरात है वैसे, बगैर बियाह है के। एकर पीछा हमें करे के पड़ी, ताकि चल के ऐसे मुरचा छोड़ाई बाप। अबे साले। बाबू। अरे सरवा मुर्गिया कहाँ अंडवा देहल बच्चे? बाऊ, कवन हो? ऊ छेरछेरावे वाली है। मुर्गी बच्ची अंडा देहेस ही रे, कतौ हम्मे लागत है, उहइ हम हेरत है। कहाँ जात है तई? बाऊ, एक ठे बात कही। अरे का, का बच्ची? पता न कहाँ अब हमरा खड़ा होत है। का रे? वह कुल बाऊ, रोउआ जब कौनो लड़किन देखी थे ना, तो हमरा रोउआ खड़ा होए लगत है। अच्छा। जैसे तोहार खड़ा होत है। का? वह रोउआ। अच्छा, का भा, कैसे नहीं तोरे बात करत है? बाऊ, गुस्साबत न? अरे नाही, गुस्साब का, बताओ। तुतुरावा के बियाह पड़ी, अब हमार बियाह कहिए करबे? पागल है का? उ तुतुरावा के बियाह केउ करबो करे? तुतुरावा के बियाह पड़ी है मोटकी कजली से। आय? जौन बियाह अपने घर आवत रही कबो कबो। अरे हाउ का कह जात है, पेलैया के सड़ुआइया से? हाँ, बाबू। ओकरे पीछे हम इतना दिन से पड़ा रही सर, तुतुरहवा कहिए पटाई लिहेस? मतलब कैसे? पागल है का, उ बहकावत है तई के? बाबू, एकदम सच बताए, झूठ रखो ना बोला। 20 नवंबर के बियाह पड़ा है ओकर। के कहत रहे? उहे बताए गे तुतुरहवा। गे बजारे कार्ड छपावे। चल अच्छा, तोहरा हम परवाई देब ना। एक काम करी का, प्रदीपवा के सड़ुआइन है, उही से करवाई दी का तोर? उ ना नीक है। हाँ? वह कजली नीक रही राजू। तो एक काम कर ना, कजलवा बियाह कई के आवा तो उही से तोहरा करवाई दे, तहु सुहाग रात मनाए, उहउ मनाए, दोनों मिला। बाबू, एक बात में बियाह हमार ओसे हो सकत है। कैसे? जौनी दिन ओकर बियाह रहा है ना, वही दिन काली ओकरे कजली के बाऊ से कह दे, तुतुरहवा खड़ा ही ना हो। आय? का? ओकर रोआ सोआ कुछ ना खड़ा होता है। त रोआ खड़ा होए कि जवन खड़ा होए के होए, ऊ खड़ा होए के चाहे। और कह दे, ऊ लड़किया क्यों ठीक ना बा, एक करिया के लड़की ओके पटाए, ओसे बियाह करे बाटे। ओकर बाप अगर कहे, तोहरे बिना अगर तैके कहब, कहे तू उनकर खड़ा कराई देखावा, त तै खड़ा कई देखाइबे? बाबू, रोंगट खड़ा होबे का, सबके समझ में जा। पागल सारे, नहीं ते तै छोट भरे खाए, लेकिन ओकर बियाह ही ना होए, ओसे केउ करे बतावत है तै? चल तैके बिना हम, ना? आय? ना होए ना? नाही। तब हमार बियाह ओसे कराई दे। चल अच्छा, हम बात करत है ना, बात करब, ओकरे बाद वैसे तोर करवाइब त हमहू के सुहाग रात मनावे के मिले। अबे साले। मतलब सुहाग रात तय मनाइबे, जैसे कहा मतलब अच्छे से, चल तोर बियाह करवाइब हम जल्दी आई, जाने? काहे से अब हमरा सोचत है कि कजली बियाह तोहई कइ लेता ना। नहीं, ओसे का तब सुहाग रात तोहई मनउबे त। पागल है का? जैसे कहा है ना, तोर बियाह करवाई देबे ना, त हमहू सोचत है तोर बियाह करवाई देब अगर, त हमरा देह के मुरचा उरचा छूट जाए। हाँ। मतलब तेल लगाए के मालिश करे पतोहिया। अबे साले। हाँ, गलत जिन समझे। करावत है बियाह? आय? करावत है। चल, हम बूढ़ा से बात करत है ना, मतलब तोहरे माई से बात करत है, ओकरे बाद तोर बियाह जल्दी। का भा? देखत है बाबू, इतना बड़ा बड़ा मच्छर। हाँ, हाँ, जो घरे भाग, जो घरे, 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 जो, जो, तोर बियाह के बात करब हम। लागत छिड़िया लइके ओहर चली गई, का चली देखी त मुर्चा छोड़ाइब हम आपन आज। अरे। कौनो भी मौका है। बाप रे, अब तो माल पकड़ाई गए। अब चला हमरे देह के तू मुर्चा पूरा छोड़ावा, काहे कि ना, ये जंगल में और के भारी मिस्टेक हो गया सर। अरे हाँ, हाँ, पता हो तू वहाँ पकड़िए, कहाँ खड़ी हो? खड़ी है, जब पकड़ ले बा अखबारी में, कहाँ से खड़ी नहीं रहब? आय? ऊ मजाक करत रहे। और कुल बोकरिया कहाँ गई? मजाक करत रहा। हाँ, हाँ। पकड़ मजाक करत रहा। ऊ जैसे मजाक करत रहा। तोहर छिनाई छुड़ाइल मजाक करत रहा। मजाक करत रहा। ऊ जैसे ना, ऊ बोकरिया देखे आया और रखे कहाँ गई? आए बोकरी देखे, लेकिन पकड़ लगा हम्मे, ना? ऊ ना सुना पहले, ऊ हम सोचे तू गिरे वाली हो ना, तबे तोहे ऐसे पकड़ ले, काहे से झुकी रहो ना, तबे के नाते तोहे पकड़ ले, हम कहे गिरा जिन, नहीं तो कुछ उस कांटा ओटा धंस जाए ना। एक बहाना केहू ना तोहसे सिखाई। हम तो बांध रे पकड़ी, आए के निहुर पकड़ा है, और बता हम गिरे वाली। हल्ला जिन करा इतना, कहीं से केहू घास छोले आए तो ऊ ना, सही बांधे, आओ बांध दे कुल, तू घरे आओ, हम चलते ही ना। सही बांधे है, सही बांधे है। रोज ना देखे आवत रहा, और आज सही बांधे है, सही बांधे है। कौन लेके आया है? हाँ? ई कहत है ना, ई कुल बात ना बूढ़ा जिन बताऊ, गलती से पकड़ ले रहे ना। हाँ, उ गलती से पकड़ ले रहा ना, हमने गलती से पकड़ ले रहा ना। हाँ। बाकी और जन दुनिया पकड़त था, उ गलती से ना पकड़ता ना। नहीं, नहीं, अब बोकरी तू बांधे हो, तू अच्छा काम करा तू, ठीक ना? उ जैसे तू गिरी हो, तू एकरे वजह से घाव लग जाते, तबे पकड़ ले रहे। तू घरे आवा ना, हम चलत हई। हाँ, चला घरे बतावत ही हम ना, बूढ़ा कल से बतावत ही। चला घरे, बांध भी पकड़ी हम। अरे का बच्ची, टमाटर, ई कहत है ना, पतोहिया अकेले काम करत है, जो पानी तै भर के लेके आवत है, सरऊ। पानी ना भर जाओ। ई बताओ, टमाटर बूढ़ा कहाँ गए? अरे तू बर्तन वर्तन आज जिन माजू, ई माजे टमाटर ना। भैंस बांधे गए, भैंस बांधे गए, भैंस। कौन ओर गई ना? वो खेते में लेके गई ना। अरे पतोह, ई कहत है ना, ये तू बर्तन वर्तन जिन माजू जानू। ए पतोह, ए। बाबू, कुछ भा का? कुछ भा का? उ बच्ची ना, का है ना, मुर्चा, मतलब उ का कुछ भा का? कुछ करा का तू? कुछ नहीं, कहाँ गई तोर बाबू? कौने खेते में गई बूढ़ भैंसिया बांधे? बड़के खेतवा भैंस बांधे गई, बड़के खेतवा में। हाँ, कैसे तब बड़के अरे तू पानी वानी जिन लिया, पानी मंगवाओ थे हम टमाटर से ना। भौजी, कौन बात हो का? कौन बात? ये हमें पकड़े जाने पहले बूढ़ से मिलते हैं। ए, ये अगवा वाला माई, बगलिए में जा, वा लौकत बा माई वा। ए बच्ची, एक काम कर ना, चलते अपने माई की ना बहकाई दे ना, उ जैसे ना देख, उ खड़ी रही ना, हम सोचे, हे, ऐसे धाई ले गिरे ने, उ है सोचत ना कि हम वैसे धाई ले है ना, जाने? उ हमें शंका रहा, तू अंड बंड काम करबा जरूर। का अंड बंड? जब हम पिछवरवा गए रहे ना, हाँ। तोके बतावे, तू जौन कुल देखत रहा, वो देखत रही है। अरे बच्ची, ए पतोहिया रुक, उ गलत। ए, तू माई से उ सही कहिए, हम जाने माई से। नहीं,